भाई रे, धुइ जात है, का कही जा, लकड़ी काटत काटत निपुरवा बढ़ाए हाथ गया तो सब हमरे जीभ में खाए खाए टहरत है। कहाँ गए उ सरवा? हैं? कहाँ गए हो? मार बेटा, वो दिखा रहा भैया। अरे भैया, सबेरे से घूमत है, हमका लइ आई है, हम अकेले काटत ही, देखत है। अरे तू तो कटबे कर भैया, तोहका तो बान व्यवहार से लिया है, लेकिन हमार लड़कवा कहाँ के, बताओ, दिखावा, दिखावा तो आज गोदे गोदा का लाल कर भाई के मोटरसाइकिल लेके गए बजारे। बस यही करबे करे उ, कतौ मोबाइल ले ले, कतौ मोटरसाइकिल ले के टहरे गाँव पंचायत करे। खात रहा भैया? गुटको खात रहा? हाँ। आ भाई सरऊ प्याज। अरे राम हो। का बाबू, का करत है? देखा चाहे ना का करत ही? का बा? हाँ, सब रह टहरत है तू, पता बा? पता बा बुढ़ापा ही काटे, और तू टहर पे टोपी पे लगाए के। कहत रहे रहा जब आउत काटब। अरे आओ देख के बेचारे के बनाई के बोला के लिया, या काटत है, छाटत है, दुआर बाहर साफ करत है, तू टहरत है, तू आज उस दाना पानी तोहार बंद, और तू जा भाई। मारा भैया, इनका दुई सोटा मारा। सोटा मार भाई करब। नाई बा, हम काट देब ना, तू ना काटे, तू रह दे, तू मार घर दुआर छोड़ के भागा। यहीं से तू भागा अपन बोरिया बस्ता ले जा। जा, जा, खाए पिए कौनो ठिकाना ना तोहार, जा, घूमा, घूमा, कहाँ, कहाँ घूमबा? शाम तक खाना ना मिले तो। आवा, आवा, आवा। अब पकड़ता हो, पकड़ता का, पकड़ता, पकड़ता हम आज बधियाइन दे पकड़ी का भैया हम ओका? पकड़ता, पकड़ता बधियाइन दे। जा, रोज बिगड़त रहा, जा, जात है। सही चला जाता है। का करब? लौट के दिखाया जी नहीं सुनाई थे हमें। अरे अउबे नहीं करब हम। नहीं, हाँ, जा, जा, नहीं तबे हम अउबे नहीं करब। जा, कबहूँ यार तोहरे यहाँ देखाब ना, अपन जा करा कुल। जा, करबे करबा। अब ऐसे भोगबा, तब जनबा। चला जा। परेशान करे है, भाग जाए। स्टेशनवा ही है, ये है क्या? आए तो गए। ये हवाई के हमें लागत। अरे मोरी माई रे, माई रे। कहो भैया, कहत रहे कौन स्टेशन है? जंघई है वो। का है? जंघई। तो हमें बम्बई जाए के रहा, कौन नंबर पाए प्लेटफॉर्म? कौन गड़िया पर? काशी है एक। काशी एक पाए। एक नंबर पे? कै बजे आएगी? 1:18 टाइम। 1:18। आप यहीं रहबा? नहीं, हम चल रहे हैं। बम्बई चल। वही गड़िया आप को है? हाँ। अरे मोरी माई रे, अबे 1 घंटा गाड़ी लेट बा, कौन उपाय करी? यहीं बैठ ले का? यहीं बैठा लेता है, जगह खाली बा। अरे मोरी माई रे, हाय बापा। हाँ, यह दिन देखे के परे, जनता ही नहीं आए रहे हम, न बाबू से झगड़ा न कहे होइत। अब बाबू एक काव कही, अब डांट पठाए हैं ना, डांट पठाए हैं ना, अब जात ही बम्बई बिना कमाने धमाने, अब कमाए लेब तबे लौटब, एकरे पहले ना लौटब। हमहू बड़ा मनई बन तबे लौटब। जैसे सब बड़ा मनई बना है ना, चाहे जौने काम मिले, चाहे सार गटरई साफ करे के मिले, उहउ करब। देखा देब इनका से कि हाँ, हमहू रुपये कमाइत। तब का? एनहू से एक अघवाई देब। अघाई जाई खुद ही से। हाँ, जौन डांट के बिगड़ के घरे रहत रहे, तुम्हारे काम करत रहे, अब पता चले कैसे होत काम। अनाहत यही काम कइल, हाउ कइल, हाउ कइल, कितना करा, लेकिन नहीं, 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 नहीं भर रहा। अरे मेरी माई रे। जब भूसी ओज्जर होए खटत खटत तब पता चले। हमार क्या, हम तो चलत ही ऐश करब। वहीं घूमब टहरब, काम मिले करब, नाहीं तो करब। अब कुछ न कुछ तो करे परे, परदेस आए, वहाँ बैठ के खाना न मिले, जब खटब तबे पाओ। घर थोड़ी आए, बना बना खाए चला घूमा। ए, रुको। का साहेब? रुको। हाँ साहेब। टिकट? टिकट? हाँ। हे साहेब, जात रहे बम्बई। हाँ। तो वह प्लेटफार्मवा पर हरिया 1 नंबर पर आई रही गड़िया। हाँ। हम बैठा 2 नंबर पर रहे। हाँ। वो चला जात ही साहेब, 2 नंबर पर जात ही। अरे टिकट है आपके पास कि नहीं, पहले ये बताओ, प्लेटफार्म टिकट या ट्रेन का टिकट? टिकट तो ना लिहे है साहेब। टिकट ना लिए हैं? नहीं साहेब। बिना टिकट के यात्रा कर रहे हो? मालूम है रेलवे टिकट के बिना यात्रा करना दंडनीय अपराध है? साहेब, जल्दी जल्दी में घरे से जौन बा पैसे ना पाए साहेब, और साहेब रस्तों में हम बिचों में कटाए लेब साहेब। कुछ नहीं कटाना, अभी पैसा दो, तुरंत हम काट देते हैं आपका। साहेब, ना लिहे साहेब। रुको भले। ए साहेब, ना लिहे है। ना लिहे है तो तुम बिना पैसे टिकट यात्रा करते हो तुम, भागो यहाँ से, निकलो। ना लिहे। रुक जाओ। ए साहेब, जाए दे, मोर साहेब। बुलाएं सीआरपीएफ वालों को? ए मोर साहेब, जाए दे। रुक जाओ पहले, नहीं जेल में डालेंगे अभी। ए साहेब, जाए दे। हाँ? जाए साहेब, मोर साहेब। अभी जेल में डालेंगे तुमको। साहेब, पैसा ना लिहे, अब हम रास्ता में कटाए लेब ना। रास्ता तो नहीं कटेगा, यही टिकट कटेगा, 5000 रुपये लगेगा। ए साहेब, नहीं, तुरंत जेल में जाओगे, अभी हम पुलिस बुला रहे हैं। ए साहेब, ना लिहे, ना लिहे साहेब, पैसा। अरे नहीं पैसा है तो कैसे चल दिए तुम मुंबई के लिए बिना पैसा के? ए साहेब, जाए मोर साहेब, जाए। अरे रोने से काम नहीं चलेगा। ए साहेब, जाए। लौट जाओ, पहले निकलो। मुंबई जा रहे हैं आप। ए साहेब, ट्रेनिया छूट जाए साहेब, जाए। तो अगले स्टेशन बनवा लेना। हाँ साहेब, बनवा लेब हम। लेकिन पैसा कह रहे तो नहीं है तुम्हारे पास, कैसे बनवाओगे? साहेब, जने भेजही वहीं से बनवा लेब ना। बनवा लोगे ना? हाँ, हाँ साहेब, जने कहे हैं भेजा पैसा तो। जाओ, अच्छा। हाँ साहेब। जाओ।